हे भैया, हे, हे, हे। का बा? अरे यार भैया, 7000 तो मालिक देहे। हाँ। ओकर बाद निपोर है के 2000 तोका देहे। हम 8-9000 पड़िन जीवा निपोर है क्या? अरे तो हमरे मालिक 7000 देहा है। हाँ। निपोर है हमका 2000 हमारा कमीशन आटा है। अरे यार तू ऐसे करबे का? तू यार हमका एकदम बर्बाद कर देता है यार। और हम बर्बाद कर देते ही। और का? कैसा है हम दिवा देब? हमार 9000 पूरा बैठ के चला, बताओ निपोर है क्या? अरे चला जा ना, मालिक, बड़े मालिक के बुला ले तो तोका बल भेज देती है। एक काम कर, 2000 हमका लौटा जा। भागा ना, चले मैं। चले जैसे। भागा था, फालतू में। नौकर, नौकर। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हाँ मालिक, हाँ मालिक। बछिया लाही। हाँ। साहिवाल आटे। साहिवाल आटे? हाँ। आ, कितने में लाया मालिक एका? ई 10,000 लाई। 10,000 लाया, हाँ? हाँ। ठीक। एका कोर चला दिया। हाँ। सनी चला के बछिया बांध दो ये। ठीक है, कोर ओर हम चला देते ही। चला दे, हाँ। हाँ, जा हम बांध देते ही। बकरी लाया है, बताओ, छोटही गाय, बतावा तहाँ 10,000 लाया है। बाप को तो है एकदम बकचोदे। ठीक है, चला, तोहरो किस्मत तेज ही है, हमार तो किस्मत तेज ही है, तोहरो है, चला, चला, तोहका बांध दे, तोहका खियाई, आवा, भाग गया, आवा। आवा, नए नए आए हा चार दिन, अरे, वो कहाँ से ही जावे? भागा जी, आते कोयरो ले आवते ही, चला आवते ही, उका, रात ही। बहुत नीक घरे में आया हा, ला पैरा खा, पैरा खा। 10,000 का आया हा ना, 10 रुपया बरे महंग होइ जाबू। जात ही हम, खा, खो। आ ले तू लक्ष्मी, या खूंटा जब से आया, दिना दिन झुरान जाती है, जैसे कौनो हटियारी लगी है। हमार नौकरिया जिन चाटा। नौकरवा कहाँ चला जात है? एके पता ही ना चलत है, एकदम बकलल्ले का। ए नौकर, नौकरवा? हाँ मालिक, आवत ही। हाँ मालिक। का रे, कहाँ रहे थे? अरे, एक ठी जौन जर्सिया गइया ले आया। हाँ। तो कोरो ना खाती है। ओका आटा उटा चला न बत का खाई? सबेरे से 3 किलो आटा खिया देत है। हमका लागत है टीबी पे पकड़ ले है, दिना दिन झुरा चली जाती है। टीबी ना कहब, ओकरे कैंसर पकड़ ले है। ढंग से चलाउबे ना करब, देख खुदियार देबो तो खाए। सबेरे से 3 किलो आटा का खिया जाए ही, नहीं खाती ना बा, दिना दिन झुरा चली जाती है। बड़े मलिके वहाँ यार, देश भरे के खोर बखोर लइया के बांध दई है। अब का जानी का ओका भाई, चला देखी तो। हाँ, चला देखी। आवा देखाई। कहाँ ऊपरा चढ़ा हुआ था, बगलिए खड़ा रहा। मेरा मालिक खाती ना आया है। हाँ यार, चला तो बाटे यार। काहे बिना झुरान चली जाती है, काहे बिना खात ना बा यार ई? हमारा कहा माना मालिक। हाँ बोला। एका बेच देवा। अरे तू काहे बड़े मालिक पइहें त हमका गड़ासा के ना काट देंगे। उनका पता ना बा राम दुलारी शिव दुलारी आई। शिव दुलारी है, जब कुछ खाती ना बा, दिने दिन झुरा जाती है। बड़े मालिक फिर हमारा नौकरी चाट लई है। बात तो सही कहा था यार। हमारा कहा माना। हाँ। एका बेच देवा। अगर ना, इनके ना बेच डउबे तो ऐसनो बिचा जइहें। अपने आप मर जइहें, मतलब का है, खाबे न करिहें तो मर जइहें। काहे अपने दुआरे पाप का हथियारी लेता है इनका? नहीं, ठीक है, एक काम करा, हाँ। कौनो कस्टमर लहावा। ठीक है, हम फोन करके बुलवा लेते ही। ले जाओ, फिर इनका निकाल देना, ना खाती है तो। हाँ, एका हटा दिया, सही है। देश भर खखोर बखोर लगी चलाई है। कर लो बेटा नौकरी, रोना इसी जन्म, रोटी खाना कभी कभी, अब सोना अगले जन्म। दो लकड़ी और बची है, जाई वह उठा ले आई। मालिक आज हैरान कइ जाए, यहाँ जात ही ले आओ, देखी तू कहाँ रखी है। खावा रे, चुआ चुआ करे हा, ले रख देते, चोख लिया, चोख लिहू, मुँह उठा लिहू बस। का भैया? हाँ। बारधा भैंस का तो बिचा हुआ है? हाँ, बारधा भैंस ना बिका हुआ है, बरधी बिका हुआ है। अरे, बरधी का बाटे हो? आ, सामने बन्ही है, देख लिया। अरे, निपोर है कि तो बछिया लागत है यार। तो का बछिया दिखा दिया है? और का? बछिया दिखा दिया है? और? अरे, साहिवाल गाय अटे, 15 लीटर दूध देती है टाइम में। अरे यार, ये बछिया नान के लागत है, का 15-20 लीटर दूध देत गया है। का जानता है, थोड़ के दूध देत है। अच्छा, का रेट है का? एका रेट छुआ दिया भाई। का? छुआ। एका रेट हमारे मालिक बताए। मालिक कहाँ बाटे तोहरे? मालिक हमरे यहाँ जाती बोला के ले आवे। जा बुलाओ मालिक। जी हमारा गाय। जा बुलाओ मालिक का। चला। चला ठीक है। मालिक, ए छोटे मालिक। का बा हो? अरे, जहाँ गइया बेचे कहे रहा है, हाँ। व्यापारी पकड़ के ले आए ही। चला से बातचीत कर लिया। हाँ, तोरे निगाह तो जरूर चढ़ा होए, बिना तोका काम करे के पड़त रहन। तोरे दिमाग में घुसता रहन, कब एका बेची, कब निकारी। अरे मालिक, जब खाबे न करे हूँ, दिने दिन झुरा चली जाती है, मर जाए तो पाप का हथियार के ले। अच्छा, चला आवा। चला, आवा। तू का निपोर धरे का छू लेता है? अरे यार काका, देखा बे लतही ना आई गइया। लतही तोका दिखाती है? और का? तोका मना करे छोया जी। अच्छा, तो मालिक आई गए ना? हाँ, हाँ, मालिक आई। चला, मालिक से बतलाई। बाहर बात करा। ओए कुकुर कटाहो करता है, हम का हियाँ फोटो खिंचावे आई। अरे मालिक, ये गाय हमार छुए ना का छुआ था। अरे जा, जा यार, व्यापारी हैं, छुइए छिड़किए ना, देखिए ना, तो कैसे लेंगे? चला ठीक है। देख ले, हाँ? हाँ मालिक। रथ के पिछुओ देख ले करे। मालिक यार, का रेट है का? एक है 10,000 रुपया बा। अरे यार मालिक, एक दे तो कम बताए कितना? हाँ। 3,500 रुपये दे बस। तो इहाँ गाय खरीदे आया है, छेड़ी खरीदे आया है? अरे यार, ई छेड़ी दिखात नहीं है तो जैसन तो आप बछिया दिखा दे, वैसन लगा दो रेट हमें का है। एक बात बताओ, कौनी कहीं आया है? प्रतापगढ़ हो क्या है? प्रतापगढ़ हो कि वैसे ना निकल जाना भाई, निकाल के 50 जूता मारा तो दिमाग सही हो जाए। मालिक यार, सही से दई दे, फिर ले जाई। तोरे बस के अबहिन, तू जब अबहिने के 3, 3.5 बोलावत है, तो तू कैसे देबे 10,000 रुपया? तब तू कितना मांगा चाहता है? 150 कम कइ दे, 10,000 रुपया में होइ गए। अरे यार, सही रेट मांगा यार, जे हम खरीद ले जाई, जानता कि ना है? चला ठीक है, 9,000 रुपया दे दे। देखा मालिक, 9,000 ला ना आई। तू यार कहाँ के निपोर धरे, तू व्यापारी पकड़ के लेके चला आया, हाँ? का करी मालिक, अब तुझे बात कर, हम काहे बीच में हम बोली अब? काहे बीच में बोलबे, तोहरे तो आँखी सवार चढ़ गया है जब से आ चुकी है। तोका बेचे है, बेचे है, बेचे लगी है। का करी माई, जब कुछ खाबे न करे, तो देखा ना, दिने दिन दुबरा चली जाती है। मर मुला जाए तो पाप के ले का है? अरे, जब एका ढंग से खियौबे, तो काहे न खाए? अरे, सबेरे 3 किलो तो आटा खिया दी, खातिर ना बस का करिए का हम? हाँ, तो वही। भैंस लेके आत कहा बेला फेंकत है, इहाँ 15 ठी बकरी लेके आत कहा बीमारी पकड़त है, मरी जात है। का करते इहाँ फ्री में फोकटे को बैठ के खाई सकते का? अरे फोकट ना खा जाए तो खियाओ तो, जब खाए ना का करे, कर मुँह में हाथ डाल खियाई, कहाँ से खियाई? ये निपोर धरे के देता है 9,500, वो 3,500 रुपया, 3,500 रुपया लाया है। कहो, 3,500 देता है का? तो का लागत है छेड़ी? ये जा, ये जा तू, जा। छेड़ी ना है, साहिवाल गाय है, छेड़ी ये तो है मुँह नहीं बा। छेड़ी साहब, बछिया बताओ तो, साहिवाल आटा, साहिवाल, एक साहिवाल बोलत ही न, इतना गाय बछिया हम खरीदत ही, हमका जानकारी ना है का ई? तू व्यापारी ना है, तू घंटा है, तोका कुछ ना पता बा। हमका सब पता है। तोरे बस के ना बा, ठीक है, इनके बस के ना बा, दूसर कोनो व्यापारी पकड़। ए, का? अरे वाह, हम मालिक के पटाए के आवत ही। हाँ, ठीक है, पटा लेते ही, छोया जी। हाँ, हम देखत ही। हम जाते लिया। हे, सुनो, सुनो, हे व्यापारी। हाँ, बोला। 2,000 हमका कमीशन दे दिया। हाँ। तो हम गइया बस खरीदवा दी, सेट करा दे। कितने सेट करो भैया? 7,000 में सेट करा दे बस, 2,000 रुपया हमका। ले पैसा ला। हाँ, लेवा दे। सेट कराओ, ठीक है? हाँ, लेवा। ला, 1-1 हजार नोटा। ठीक है, हम जाते ही। जा, मालिक को बुलाओ जल्दी। ठीक है, हम जाते। हाँ, सेट कराओ फट से। ए, छोया जी, छोया जी कहाँ भाई? हाँ, ठीक है ना, छुए भैया, जा तू। मालिक भैया, क्या होता है? सेट करा, का जल्दी। चला मालिक, सेट करा दे। का हो भैया? हाँ। ए, व्यापारी। हाँ। 7,000 फटाफट गिनती कर दिया, चल, पट गया है। दे जल्दी, हमके जाके अब। ले, अच्छा, एक, दो, तीन, चार, पाँच, छः, सात। ले, 7,000 है। ठीक है। ठीक है, पकड़ा जाए मालिक। हाँ, पगा खोल के पकड़ा दे। पगा खोला। ले मालिक। ले जाई हम। आवा। ले, लेके चलो। आवा, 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 आवा। चला। चला जा जल्दी, जल्दी। चलाओ, चली जाए। हे भैया, हे, हे, हे। हाँ, वाह। अरे यार भैया, 7,000 तो मालिक दे। हाँ। ओकर बाद निपोर है के 2,000 तोका दे। हमार 9,000 पड़ी जवा निपोर है क्या? अरे तो हमरे मालिक 7,000 देहा है। हाँ। निपोर है हमका 2,000 हमारा कमीशन आता है। अरे यार तू ऐसे करबे का? तू यार हमका एकदम बर्बाद कर देता है यार। और हम बर्बाद कर देते ही। और का? कहे 7,000 में देवा देब, हमार 9,000 पूरा बैठ के चला, बताओ निपोर है क्या? अरे चला जा रहा है मालिक, बड़े मालिक के बुला ले तो तोका बल भेज देती है। एक काम कर, 2,000 हमका लौटा जा। निपोर है लौटा दे, हमार कमीशन है। अरे यार, निपोर है लौटा दे, कह दिया तू दिमाग ना चाटा। चला जा रहा है बड़े मालिक के बुला तो भाई बल भेजती है, वो जुटी है तोका बल है भाई। आज बात है कि झांक न पर जो चक्कर में हम। आज के बाद हम गाय योगन कर जा। अरे यार, दे दे, चला जाए यार। चला जाता है, मालिक के बुलाई। अरे दे दे ना, हम जाए यार। भाग जा कह दी ना, हमारा काम करे जा रहा है बहुत, भाई मालिक बुलाई बड़के। ठीक है, आई बात तो कि झान पर जो चक्कर में जा। निपोर धरे क्या? अब तू हमारा ना जानत्या, हमारा नाम है चापलूस नौकर। हम अपने मालिक के जब चूतिया बना देत है, तू तो है व्यापारी घंटा।